हर मोल ले लीजिए, हर मोल ले लीजिए। लगत है गउँवा के कुल मरी गइल है इनका, एको देखाती ना है। हाँ? चली तई आगे देखी। आइए हर मोल ले लीजिए, हर मोल है। आइए हर मोल, भाभी लोग आइए, ले लीजिए, आप लोगों के पसंद का है। को अम्मा, घास उस ना काटे गइलू का? नाही काटे हन बहिनी, जाइक लियावइ क हौ, अबेर भइल हौ जानू। अच्छा, रोज ना जालू कि खाली आजा ना गइलू बदरी वाला? बदरी ना, रोज हमार बहिनी काटत हिन, जाइक लेके आवत रहे हैं, लेकिन आज यही कुल के चक्कर में रह गए, नहीं गए, लेकिन जाब। नहीं जाल करा, बेचारी के पढ़ावल लिखावल करा भाई, इतनी छोटी की लड़की है। जाब, अब ले ओए अम्मा, कैसे नहीं फेरी वाला चिल्लात हो? फेरी वाला सामान बेचत हन बहिनी, आधा लूटे वाले हैं, आधा बेचे वाले हैं नहीं में। आइए, हर मोल ले लीजिए, हर मोल। ए, फेरी वाले। इधर आवा। मेहरारून का सामान बेचो। हाँ, सब कुछ है, आइए, लेना है तो देख लीजिए। तो क्या का करब, रख के आवा इधर है। आइए भाभी जी। भैया जी। क्या लेना है आपको? अरे का ले ले, पहले तो खइबा। अरे क्या माता जी? हाँ। आपके लायक तो नहीं है, आपके बहू के लायक है। अच्छा, हमरा बहू लाए हैं? हाँ, आपके बहू के लायक है। अच्छा, बैठ जाइए, दिखाइए। अच्छा, ये बतावा पहले, काहे बूढ़ पुरनियन के लायक ना है भैया, बूढ़ पुरनियन के ऐसा है कि आजकल बूढ़ पुरनिया लोग नहीं कुछ पहनते ना। अरे, जौन बूढ़ पहिरनी, तवन जवान ना पहिरनी, नहीं, काहे बोलत ऐसा है। आपको भी चाहिए? हाँ, नीचे बाहर का चाहिए। हाँ, वो वाला बेचत है। देख लीजिए। ए, देख दुल्हनिया का है रे? ए अम्मा। हाँ? देखी, बताओ कि का है। कौन नथियो मन टीका बेचेला का? हाँ भाभी। ई देखा, अगर पहिनबू तो बाबू पसंद हो तो करिए। अरे का बाबू पसंद करे, 12 घंटा खट के आवत हन, गाड़ी के परान जात रही, बाबू के ताका की मत ए चाची, का? ये सब के चक्कर मत पड़ा, ये आपके लिए खाली है। ई का भैया, कैसन निकलत हो बहरे? अरे भाभी, कहाँ आप लगाती हैं? कहाँ लगता है? लगा दें? अरे नहीं भैया, हमारा आदमी लगावा ना, तू अरे छठी हर हमें यही है ना, मार झगड़ा हो जाएगा। आपका आदमी जो है ना, हमको डांटेगा। हाँ, हमारा आदमी जौन दे, लगावा ना तो वो लगइबा का? ये रात को लगाने वाला चीज है। अरे रात को लगा के सोओगी ना, होठ नहीं फाटेगा आपका। ई तो यही बहाने पर उठाओ, छुआ चाहत है, छिनरा है का? अरे का फेरिन के चक्कर में जिन पड़ा, दे दे सामान। अरे चलिए, हमारा सामान रखिए, जाने दीजिए, आपके बस का नहीं है। हाँ, आपका सामान क्या पूछता है कि ये हमारा सामान आपके बस का नहीं है कि आप ले सकती हैं। तो हम आपका सामान लेके करब का भैया, तोहार मेहरारू कहाँ जाई, तोहार सामान हम रख लेते हैं। अरे हम अपना आइटम बेच रहे हैं, रोजी रोटी है, इसी से हमारे बाल बच्चा जी रहे हैं। काहे? Item, item. अरे आइटम बम होला खाए वाला। आइटम का मतलब आंटी आप समझ रही हैं, ये सब आइटम है, जैसे नाक का है, कान का है, दांत का है, हैं? देखो ए भाई, आप लोग जो है मनमानी मत निकालिए, मनमानी निकालेंगे हमारा नुकसान हो जाएगा। अरे तनी से देख ले वाला, देखा वाला चीज है, सब देखी और का। यही का रे दुल्हनिया? अरे ई हाईलाइटर है। कहो। आओ, का लेत हौ? ब्यूटी है, ब्यूटी ब्लेंडर है। अरे हमारी बहिनी। आवा हो। अरे ए दीदी, हेरी फेरी के यहाँ से लेत हौ, तब का गला अच्छा चोर बहचरिया निकलल है। अरे, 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 भगा, भगा तू, जा यहाँ से, हाँ। आ लइया, एकरे हमारे घर के ना बाटे, त तू आइके तू कुल बेचत बिक्री था, हटा, त हम भर देता है। ओकरा है ता। देखे जना तो ओकर मेहर बाट रहे, इतना एकदम जल्दी जा तू लेके यहाँ से, जा, जा यहाँ से। अब देखत ना हो। अरे कैसी औरत हो भाई, हैं? जा लेके कैसी जा। औरत हो, हैं? जा लेके जा। कैसी औरत हो? कैसी औरत है? हमारा एक सामान दिख नहीं रहा है। कौन सा सामान? नीचे वाला, नीचे जो रखे थे। अच्छा तो होगा जब तहार नीचे वाला सामान, ये तो हम तो हाँ, पाँच पाँच मारा भी जान ले हाँ। अरे हम फेरी है, कोई चोर नहीं है। काहे कहा कि रोका जिन? अरे अपन अच्छी ना बात रुक नीचे का सामान जवन कहा ला ना, एक का चाची, तोहार सबका पतो है? कौने गाँव का है? का कही पतो? हाँ। अरे हम रहल है हमारे गाँव में। कहिला बूढ़ा कि एन जब रहा तो तुम फेरी वाले की मत लोकल कर। इतना बड़ा कारण भैया। अरे इतना बड़ा रहल है डब्बा में। जा तू लेके। लिपस्टिक। जा तू हटा हमार दुआर से, जा हटा, तोहर छिनर पर हमें भावत ना। हाँ, अरे चुरैले है री। चला माल पानी तो अच्छा, ई बताओ का चुरैलू है? ये तो खाए बा पेटी कुटवा का चुरैले। अरे चल तू बहिनी हमार बुढ़िया खा दी गला, कम से कम पन्नी तो हला। आ हाईलैंडरवा का करबी? हाईलैंडरवा? हाईलैंडरवा? हाँ। का बताई? ए बूढ़ा। बुढ़ऊ के लगा के दिखाए। बूढ़ा, अम्मा हो, निकल ला। देखा हमार बुढ़िया के कंडेंसर का? अरे बहिनी, बुढ़वा की कर गया हो। बुढ़िया के अब रोज ऐसे सजाई। हाँ, तोहरी भगवती ले जा। ऐसे, ऐसे, ऐसे रुका। कला तो सजा दी। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। बतावत है। हे बूढ़ा बेसन लगाई ला, बुढ़ऊ लायक हो जाई। ऐसे करके, ये देखा, हमार बुढ़िया कितनी नीक है। ये तो माई है। देखा, ये देखा, बुढ़िया। भाग गुजरी नहीं तो ना। अम्मा बैठा, पहले अम्मा बैठा। मार एकदम उ कइसे धाई के खाई दे चोद। बैठा, पहले बैठा। देखा, हमार बुढ़िया कितना नीक लागत है। ये देखा, बुढ़वा हमार देखी तो बेर काहे लोभाई जाए। हाँ, तोर बाप ने बाबू बोला। देखा तो बहिनी कुल कर, भाग गुजरी नहीं तो, छिनार नहीं तो। भाग। ए अम्मा, बैठा पहले, बैठा, बैठा पहले। होती ना, मुँहे भर के कमाई। एकर बाऊ कटकहिया कुकुर है। हाँ? कुकुर। ए, गाड़ी में दम ना, तीन पाँच काम ना। पोती रहे, कुल मुँहे भर हमरे आँखी घर। ए अम्मा, बड़ी केस कमाई के बाद। भाग गुजरी नहीं तो। सुना, बैठा। देख के छिनार है, छिनार। बैठा, ई का बैठाई गुजरी हम हो? ये दिन तो हम लगाई। ओ छिनावत बाटे। नहीं, नहीं, हमरा लगाई। अरे नहीं, नहीं, नहीं। हाँ, मामा, बस तुम बहुत मस्त अम्मा जरूर। अब ऐसा लगत हो जैसे जहाँ तो 16 साल का लवंडी। बुढ़िया का हमारा कहवा का जरवा, बुढ़ऊ के दीवाना दारू बना। पोत लाए। जौन कहला, "ए बूढ़ा काजर लगाइला।" बुढ़िया का हमारा कहवा का जरवा। त ए बूढ़ा काजर लगाइला। अरे, छूटत ना बा का रे? आँखों जैसा आँख नहीं है, काजल का दिल करता है। तू तो तहर सब घुसे आई हो जाए। ए, ए, बैठा, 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 देख कमाई लो भी। आ लिहा, ए, तोहर सब घुसे आई हो जाए, रंडा लोग। भाग। अरे, भाग, भाग, भाग। हाँ? अरे, उससे देखत ना हो, कितनी निक हमार गुड़िया लगा था। निक्का ओकर छछूंदर बना दे। अब कभा कोनो चीज चोराई न। ए दीदी हो। लेकिन बूढ़ो थार हाथ लग गया रहे। तोरे लगे आवे के रहे, जानू। का करब? जे आवत रहे कि हमरे देखा भतीजे के, हमरे भाई के देखा लड़किया भर। तो, हाँ? नाची पर का कोनो गाना के बताओ, तोरे सुनने बहुत आवाला ना। आवाला तो बहिनी, लेकिन हमरे बहुत आवाला, लेकिन तू गाई ना पावेलू। ए दीदी, हाय बोल, हाँ, का नाम है, बतावा, बताई? हाँ, बतावा। हमरे ये सुनले रहे, हमरे याद रहा। लेकिन हम गनवा गाए। ए, का? हमारा जो है यहाँ सामान छूट गया है। अरे, हमारी बहिनी। तो आप सबका भैया बाबा रहे हो, हैं? ए, देखा, हैं? ए, मारा तड़ा बस, हमारे करे सामान का कहीं रे? ए, देखा है यहाँ। अरे भैया। ए, देखा है, भीतर से निकालत है। हैं? भाई, नहीं, भाई, हम ना निकाली भीतर बाहर। ए, ए, चटनिया, ए। चटनिया। अरे, फुकौना, ई हैं? पूरा पुराना है, ए, भैया, कहाँ रहल हा? तो? उ हमार बुढ़िया लेके आइए, 10 वो रहल हा। सायवा रहल है, ब्लाउजवा रहल है, कुल रहल है। तोरे मेहरुआ के चड्ढी ओए में न होए। हाँ, अरे हो, भाई करी। सबे गाँव ई, अच्छा, ई बतावा। गाँव बहुत चोट्टा है। अच्छा, ई बतावा देखा, भैया। टुकड़ीपुर गाँव कहाँ जी? हैं? ए, चुप रह। तोहर मेहरुआ के ना, ना, ना। कौन मेहरुआ के? तोहरे मेहरुआ 36 का कि 32 का? हमारे मेहरुआ के 24 का हो। फुकौना नहीं तो छीने रहू। जाइए भाई, फुकौना नहीं तो 24। ए दीदी। अरे, 24 का का होला रे? क्या तू बिसाती है, पागल है, बेचारा, क्या पागल ना हो? हाँ, पागल है। शर्म होला, बतावा, एक 20 रुपया के सामान दे दी, उतना 20 रुपया आवत बा। हाँ ना? हाँ ना? हाँ। ई कहत रहे हैं बोला। कि देखा, नाची पर का गाना का गला ऐसा गाइब, आ देखा, ए दीदी हो, ठीक नाचत है। कैसे? हमार नचिया देखा, खड़ी हो। नचिया देखा, ऐसा नाचे, कैसे? हाँ। ये कहू जी कि आवा नहीं, हमरे लगे नाच गाना सीखा। हाँ, ठीक है, ठीक है। जानू? हाँ। ससुररिया में पियवा करेला नौकरी, ससुररिया में पियवा करेला नौकरी। दीदी, कहूँ ना सुताई था। तनी ना तो चली गई। जा। ससुररिया में पियवा करेला नौकरी, ससुररिया में पियवा करेला नौकरी। हे करेला नौकरी, हे करेला नौकरी, हे करेला नौकरी। ससुररिया में पियवा करेला नौकरी, ससुररिया में पियवा करेला नौकरी। साँझ होता साँझ सबेरे पिया बरतन माजे, साँझ सबेरे पिया बरतन माजे, बरतन माजे हो बरतन माजे। ससुररिया में पियवा चरावे बकरी, ससुररिया में पियवा चरावे बकरी। हे चरावे बकरी, हे चरावे बकरी, ससुररिया में पियवा चरावे बकरी, ससुररिया में पियवा चरावे बकरी। साँझ सबेरे पिया झाड़ू लगावे, साँझ सब ए बहिनी, हम जाई, बुढ़िया मर गई है। चला बहिनी। अब हम जाते बहिनी। हमार सांस हाँ बहिनी, तू अपन सांस बनवा। जानू, आज हमार बुढ़िया एक नंबर का टके टक हमरे बुढ़ऊ के लिए बड़ी एक नंबर का माल रहल हमार बुढ़िया। हमार बुढ़िया, हमरे बुढ़िया की ना तो केहू के बुढ़िया आज रहबा ना के खूब हंगास लेके ऐसे काजर लगे, बुढ़वा देखत त लोभाई के लपसे घर कोरा कोरा होइ गयल हो। हमरे से देखी कहाँ गई बुढ़िया हमार।